जा दे बाबू, जा दे सार, वही पार निकर गया। अब एक भाई नालायक निकर गया, का हमहूँ निकर गया। अरे देखा तो बेटवा नाक काट लिहिस एकदम। चिंता जिन करा बाबू, हम उनसे बड़ा नाम करब। ठीक है, ठीक है। हाँ बाबू। अब तुहीं से आशा है। हाँ, परेशान जिन हुआ तनिको। ठीक है बाबू, हाँ। ठीक है। चिंता तनिको जिन करे। ठीक है बेटवा, न करब अब। हाँ। नहीं किया। लामा भैया, जय राम जी की। जय राम भाई। बैठा भाई। ए सुमित। हाँ बाबू। जा इनका पानी पिए खातिर वो मुतासा लेके आवा तो। ई मुतासा कब बाबू लाया तू? ससुर भाई, जौन डब्बो में धरा बा, ओका का कहत हन? अरे बतासा कहत हन बाबू ओका। तो उहे जा लेके आव। अच्छा, अच्छा। एक चीज है बाबू। हाँ? वैसे निशाना बहुत गजब के लगावा था तू। आयो ना, झंडा मारे रहन नीचे। बहुत सही लगाया। चल अब पानी पी। हाँ लामा भइवा, काहे के बहुत उदास है? का बताई भाई, एके जनते आए कि हमरे दुइ लड़कियां रहे। हाँ, ओकर जानते ही। एक ठी 4 साल के रहन, इहो जानत होबे। हाँ, इहो जानते ही। जानता है ना? जानते ही। 4 साल वाला सार बहुत बदतमीजी कही है। हाँ, कौन बदतमीजी कही है भाई? सार के रहा रिश्तेदारी। हाँ। और ओका हुआँ 80 साल के मेहरारू मिली। हाँ। और ओकरे साथे सारू बलात्कार कर दिया। का हो लामा? कहा लड़कवा 4 साल का है? हाँ भाई, 4 साल का रहा। अब मेहररुआ 80 साल का है। 80 साल का रही। अब के सिद्ध कइ दिहिस भइवा कि वो लड़कवा रेप कइ दिहिस? जानता है भाई? हाँ भइवा। हमरे घर के बगलिए एक ठे डॉक्टर रहा, वही के मेडिकल करे के मिला, और सार सिद्ध कइ दिहिस, हमार लड़कवा जेल चला गया। का हो लामा, तोसी और डॉक्टरवा से कौनो झंझट त ना रही ही? झंझट त ना रही यार भइवा, जब ओके बियाहवा भा रहन, नई नई मेहररुआ आ रही। हाँ। ऐसे रास्ता में चला जात रहे, एक दिन देखा परी हम ओका तनिक आँख मार दी। हाँ। और तबे कही कि हम तोका बर्बाद कइ दिए। अब देखा बर्बाद कइ दिहिस। कहो लामा भइवा, हाँ? हमका लागत है तू पगलान जात है। कहो? हाँ? हम पगलान जात ही? और का? अरे कैसे जानता है यार कि हम पगलान जात ही? देखा तो चैन खुली है। अरे नहीं कि तू ये देख, भाग, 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 भाग। अरे नहीं।